मने बताओ भइया, गाय हमार 3-4 दिन से भूखई बाटी एकदम से ना, खाली खाल भूसा खाए खाए रहत बाटी, हरियरा तो एकर नसीब नाहीं भय बाटे। और एक ठो बेटवा बाटे हमार निकम्मा, कहूँ कोई पता नाहीं कहाँ दिन भर यहर वहर लखरईपन करा करत है। बाबू, लगाया ना फोन उनके लगा कि सब्जी खतम होइ गया बाटे घरा, आइ के बाबू से ना पैसा ले लियो, बजरिया से ना जाए के सब्जिया ले आओ। तो का कहत है, हमरे पास टाइम नहीं है, फालतू कामे खत्ती हमरे लगे फोन ना करा करो, जान पाए बाटे, हम बैठा बाटी बार कटावे वहीं। अरे ये पतोहिया, तोका खाली खाल हमरे बेटउआ के अंदर में कमी वही निकारे में मजा आवत है। अरे औरो कौनो बात ओकरे बारे में सोच लियो। अरे अब बजा होई कहूँ कौनो कामे से ना तो नहीं आ पाए होई, तो हमें इतना बढ़ चढ़ के बतावे कौन जरूरी है? अरे चुप रहो यार, तुम दिमाग खाली खाल लगावत हो। बहुत बड़का सरकारी सर्विस करत है ना कि कहूँ बजा होई हुए, घरा सब्जी नहीं बाटे, एका ना लेके आ सकत हवे। कितना बड़ा काम करत हवे, कितना बड़ा बिजनेसमैन होइ गए हैं, खाली खाली हर बार लखरईपन करत हैं। हाँ? का हो, ई जींस पैंट पहिन के, जूता मोजा टाइट कई के और चौगड़ा घत बार कटाए कौनी ओर चल दिहो बाटे, हैं? कहाँ जात हो आखिरकार? ए बप्पा, ई किरी चुरी टाइट किहे ही, जूता मोजा साटे ही ना, तो कहाँ जात हो? ससुरारी जाइत हुआ घूमे, मेहररुआ हमार याद कर दिबा हम्मे, तो मना कहिस हमार चली घूम आई हम। तो बप्पा, लाओ जल्दी जल्दी अब कुर्ता मा से चाबी निकारो और दियो हम्मे, जाई अपने मेहररुआ से ना हम मिल भेटा आई, काफी दिन होई गए ना मिलन भेटाने नाई, बड़ी याद ही आवत बाटे एकदम से ना। काव कही, जल्दी जल्दी तो बार कटाए के आयन बाटे, कपड़ा लत्ता पहिन के हम कहेन चबिया मांग कहिया चलित बाटेन, जान पाए बाटे बप्पा। ये नहीं देखो, चौगड़ाए से बार कटाए के यहाँ है, जान पड़त बाटे कि जंग लड़ाई जात है, हमिया से चाबी मांगत है मोटरसाइकिल कहिया। अरे महीना भरे में कै दिन तू ससुरारी जाबो हो, कै दिन ससुरारी जाबो? ये का बताओ हमें, घरा दुआर और कौनो काम नाई बचा है, खाली खाल तुहे ससुररिया ससुररिया बाटे। अरे हम तो पछताइत बाटे इतना नजदीक के बियाह कराए कहिया। ई बात हमार कान खोल के सुन लियो, मोटरसाइकिल तोहरे लिए अब नाई है, समझ पायो बाटे। अरे शादी के पहले ही जात रहा बम्बई दिल्ली, कमात खात रहा अच्छा खासा से ना, लेकिन जब से बियाह भई, उहै ससुरारी, उहै ससुरारी, उहै ससुरारी। जान पड़त बाटे कि इनके चुरकी काट के गाड़ दिहे बाटे, क्यों खाली खाल इनके उहै नजर आवत है। अरे ये बप्पा, तुहसे खाली खाल मोटरसाइकिलिया के चबिया मांगन बाटे, कौनो धन जायदाद नाई मांग लिहन बाटे, ठीक है? और तुहे का लागत है कि गौवा महिया हमें मोटरसाइकिल नाई मिली? अब्बा एक आखर खाली खाल फोन लगाई दी और एक आखर बुलाई दी, तो अब्बा 50 मोटरसाइकिल के लाइन लाग जाई। लेकिन हम सोचित है ससुरारी जाई तो अपने मोटरसाइकिल से ना जाई, ठीक बाटे? यही बदे तुहसे मांगे आई गेन हम, और तू हम्मे यही मेर कहिया बोलत बाटे। अरे तू अपने जवानी में यहाँ ससुरारी का मजा नाई ले पायो, तो वह पे हम्मे ऊपर काहे भड़कत हो भाई? हम्मे तो लिए दियो मजा। अरे ये भैया, तोका जाए के हुए त जा, इनके फिराक में ना पड़। ये तो खुदे जब बियाह भयन कही, तो 3-3, 4-4 साल ये ससुरारी के मुंह नहीं देखे बाटे। तो लड़कन बच्चन कहिया कहाँ से कहिया? अरे लड़कन बच्चन का बियाह भय बाटे, घूमे टहरे दे ससुरारी, जाए दे अपन, वहू तो देखे जो का सेवा सत्कार मिलत बाटे। लेकिन नहीं, इनके तो आग लागत है, काहे से ना वो मजा ले ना पाई है। कवन मजा हम नाई ले पाएन बाटे हो? कवन मजा नाई ले पाएन बाटे? ई हर चौथे दिन जाए कहिया ससुरारी महिया रुकबी, कवन उतीरा हुआ एका बताओ तो हम जरा तू। और जब एका डांटो बोलो आए कहिया बीचे में तू खड़ी हो जाती हो, एका बचाई ले जब होता तब। बिगाड़े वाली सज्जिन कारण तू ही हो एका, और केहू दूसर नाई हुआ। और एक दिन एकरे चलावा पहिया ना, तू बहुते पछताबू, बहुते पछताबू, झंखबू। देखियो चाहे हमारी बात ध्यान रखे रहो। अच्छा हाँ, हाँ, छोड़ो, चलो, राय दे, बहुत होई गए तहार वाली, अब बीपी ज्यादा ना गरम करो, जान पायो है, लड़का कहिया चाबी दियो, जाए ससुरारी घूम कहिया आवे। चबिया अबिया हम ना देबै, फिराक में ना रहो, चाहे हमरे बाप दादा आए कहिया खड़ा होइके सामने बोला कि चबिया दे दियो, तो चबिया हम ना दिए जाबै। ये भौकाल मारत रहे ना कि 50 मोटरसाइकिल के लाइन लाग जाई, अरे लगाई लिए लाइन और बुलाई लिए चला जाए। अरे ये भैया, महीना में इतना चक्कर ससुरारी जाबो ना, तो ससुरिया में एक ठो कुत्तों से बदतर इज्जत नहीं होई। एका जान लियो तू हमार बात, समझो? ई तोहरे सब आपन ज्ञान ना अपने पास रखो। अब्बे देखो, गाँव महिया खाली खाल हलते ही ना हमरे पिछवा मोटरसाइकिल के लाइन लागी लाइन कि भैया हमरे मोटरसाइकिल ये बैठो, भैया हमरे मोटरसाइकिल ये बैठो, भैया हमरे मोटरसाइकिल ये बैठो, भैया हमरे मोटरसाइकिल ये बैठो। लेकिन ना, हम जेकरे मोटरसाइकिल ये चाहे, उनके मोटरसाइकिल ये बैठब। आग लागे जाए तोहरे मोटरसाइकिल बप्पा, आज के बाद तकिहे नाई हम। अरे जाओ, जाओ, ज्यादा भौकाल न मारो, नाई तुहाँ गदहो नाई मिली ससुरारी जाए खत्ते। देख लियो, हमरे बेटवा का ई तू नाराज के भेज दियो बाटे। जितना हमार लाल गुस्सा गए बाटे ना, उतना हमार करजवा फाटत बाटे। अरे मोटरसाइकिलिया के चबिया दे दिए होते तो का खियाई जाते हो कि तहार मोटरसाइकिलिया खियाई जाते? जाती अपन लौट के चला आवत, तुहाँ दे देते फिर। अरे दिमाग ज्यादा ना खराब करो तू, ओकर वकील ना बन के आओ हमरे लगा। आज तक के हम बहुत बर्दाश्त किहन बाटन। ये चीजिया अगर पहले सोच लिए होइत ना, तो आज हमार बेटवा इतना बिगड़ा ना होत। तू ही मूड़े पे चढ़ा के राखी हुए, तू ही मूड़े पहिया। यही के नाते आज यही मेरे के यहाँ हमें झेले के पड़त बाटे। चलो, चलो, संझा होइगे बाटे, खेतवा महिया चले के बाटे, बड़ा काम बाटे। इतना कुल्ले धाने महिया खर लाग बाटे, ओका नाई केहू के देखात बाटे, बस ओका ससुरारी पठावे के बाटे तू, है ना? तो जाओ पठाए के आओ ससुरारी, गउँवा के बाहर में छोड़ आओ, जाओ। मने बताओ यार, हमार बाप होइके खुद हमें मोटरसाइकिल नाई दीन बाटे। अरे यार, कहाँ जात रहन हम? ससुररिये तो घूमे जात रहन, कहूँ चोरी डाका मारपीट करे तो जात नाई रहन यार। अरे तैयार भएन बढ़िया सना बार सार कटाए कहिया आपन मेहरारू हमार हमें याद करत रही कि सोचन चली मिल आई, तो उहे बदे मोटरसाइकिल मांगेन यार, यही मेर हमरे ऊपर भड़क गई। मने बताओ यार, कहाँ तक सही, कहाँ तक गलत बाटे? अरे बेटवा होई उनके हम, इतना फर्ज तो उनके बनते बाटे कि मोटरसाइकिल दिए कि ना दिए। मने बताओ यार, दुनिया अपने लड़कन कहिया प्यार दुलार करत है और सब कुछ लाइ के दियत है। एक चक्कर कुछ मांग लिया ना तो ओका हाजिर कइ देत है ओकरे समनवा। हम तो अपने बाप से ना मोटरसाइकिल के चबिये खाली खाल मांगन, हम्मे जौन मेर दुत्कार दिन भाई साहब कि जैसे हम कोई गली के कुत्ता होई एकदम से। मने बताओ यार, केहू के बाप केहू के साथे यह मेर का करत होई, जौन मेर के हमरे साथे भय बाटे? मने बताओ यार, आव ताव में हमहू बप्पा से ना काव कहि दिहन कि गौवा महिया निकरा बब्बे, तो पचासों मोटरसाइकिल आगे पीछे खड़ी होइहैं। हियाँ तो एक ठो साइकिलियो नहीं देखात है, ना आगे ना पीछे। अब बताओ तो करी तो करी काव? इतना लंबा चौड़ा भौकाल मार दिहन बाटे बप्पा के सामने। अब्बे अगर जो खाली हाथे जाबे हमी, तो काव सोचिहैं बप्पा हमरे? अब जला ना दिमाग के घंटी, हम तो एका भूलिन गए रहन यार कि हमार जिगरी दोस्तवा जौन हमरे लिए कुछ भी कइ सकत है, उ तो मोटरसाइकिल खरीदिस अबहीं पिछले हफ्तवा, उ तो लइके जरूर चली। अब मिठाई के बहुत बड़ा लालची बाटे एकदम से, तो ससुरारी जाए के बहाना वही के घसीटित बाटे। तुरंते चली, तुरंते एकदम से ना ससुरारी के नाव सुनी हमरे तो। अरे का हो दोस्त, का मित्र, का खात हो यार? अरे बड़ी याद आवत रहा महाराज तोहर, तो हम कहन चली तनी सा मिल भेटाए आई। अरे का दोस्त, हम्मे लाग तो तू हम्मे भूलिन गयो। अरे मोटरसाइकिल लिहन बाटे नया नया, देख यार भाई, बस तोसे मिलही आवे वाला रहन एकदम से। यह तोरे भौजी भौरी बनाए बाटी, तो यह बैठा खात रहन। आओ चार भौरी तहूँ खाए ले तो। नहीं यार दोस्त, भौरी तो और कब्बो खाई लिया जाई, लेकिन हमरे सिरे विपत आई गए बाटे। बप्पा से अपने कइ लिहन बाटे झगड़ा मोटरसाइकिल खत्ती, जात रहन ससुरारी, तो वह चबिये नाई दिहिन। तो हम आव ताव में कह दिहन कि अब्बे हमरे लिए पचासों मोटरसाइकिल खड़ी होइहैं, तो यार चलते हमरे ससुररिया घूम आवा जात। आज रतिया भर रुका जाई, सबेरवा चली आवा जाई। अच्छा अच्छा खाना बनाए होइहैं, मिठाई उठाई कुल मंगाए होइहैं। अरे तो काहे नाई कहिहैं हो, काहे नाई कहिहैं? जब महीना में 10 चक्कर ससुरारी घूमे जाबो तू, तो काहे नाई कहिहैं घरा वाले? और हम ना जाबे वाबे, जाए के हुआँ बतासा के पानी मिलत है और नून रोटी खाए के मिलत है, तो वोसे बढ़िया तो मेहरारू हमार भौरी लगाए बाटी, वह खाए के हम रूखा सूखा घरे सोई जाई। देख लियो चुनमुनू बप्पा, अगर घर छोड़ के गयो कहूँ ना, तो हमसे बुरा केहू होई नाई, एका जान भर ले लियो तू। अरे नाही यार रानी, तुहैं छोड़ के भला हम जाबे कहूँ इनके ससुरारी? अरे जाए के बाद हुआँ ई कुकुरवो से बेकार इज्जत मिलत हो, कुकुरवो से ना। लाए के बसाता के पानी और कांच के गिलास रख देथिन, पियो चाहे ताको, जौन मर्जी कहे तौन करो। और खाना जौन मेर मिलत है कि का बताई तुमसे। अरे नाही यार दोस्तवा, अब की ऐसन कौनो चीज नाही रही। अब की तोरे भभिये हमें बुलावत बाटी, व्यवस्था अब की बहुत टाइट बाटे। अरे चार मेर के मिठाई मंगाए बाटी और पनीर के सब्जी बनावत बाटी। चल यार भाई, चला चल हमरे सथवा, अब की हमार इज्जत बचाए ले यार भाई। यही दिन रात खत्ती हमार तोर दोस्ती रहा। आज हमरे बप्पा हमरे सामने एह मेर खड़ा होई गए बाटे, तै हमार साथ नहीं देबे यार भाई? दोस्ती तो दोस्ती होत है ना। लेकिन एक बात जान लियो, हुआँ पहुँचे के बाद अगर जो हम्मे ऐसा कुछ लाग कि हियाँ कुछ और गड़बड़े है, तो फिर जाने रहो, वहीं चप्पल से मारत शुरुआत करब तुहैं और पीछे मोटरसाइकिल में बांध के घिर्रावत लइके आइब। एका जान लियो तू, एका बात अपने दिमाग के वहियाँ बैठाई लियो। मने ई का हो, तू तो गिरगिटवा से तेज रंग बदलत हो। मने इतना प्यार से हम भौरी लगाए, तुहैं कत्ती भौरी बनाए के रखे कि हाँ हमरे बलमुआ खइहैं, लेकिन तू वही रनिया रनिया कहत हो और फिर जाए कत्ती तैयार होई गयो बाटे। इहे मेर तू हमसे प्यार करत हो? मने बताओ भला भाई, यह मेर का रंग बदलत हो, यह मेर का बात बदलत हो तू? अरे यार करेजा, यह मेर झनझनाव ना हो, हमार रनिया, हमार बाबू, तू यह मेर कहिया गुस्साव ना। अरे तू ही तो हमार सब कुछ हो, हमार दुनिया हो। अरे अभी तो बचपन कहिया दोस्त हो, अगर जो इतनो नाई करब एकरे लिए ना, तो कही कवनी बाती कहिया हमें दोस्ती निभाइस ही। बहुत कुछ करे बाटे हमरे लिए। आज कह दीत बाटन, देख लीत बाटन, अगर आज कौनो गड़बड़ निकला कुछ ना, तो आज के बाद सब कुछ खत्म हमारे इनके। अरे नाई यार दोस्त, तै विश्वास कर हमरे ऊपर, हमरे ऊपर विश्वास कर। तोरे भाभी वीडियो कॉल किए रही, वीडियो कॉल कइके देखावत रही कि देखो इतना इतना सामान मंगाए बाटी, आज कौनो प्रोग्राम होए ना, कुछ त्योहार मनाई जात बाटे, तो वही बदे बलावत बाटी, तो चलो घूम आवा जाए यार, इतना तो कह सकत ना भाई तू। जब ऐसन बात बाटे ना, तो हाँ चलो, हमें कौनो दिक्कत परेशानी नहीं बाटे। तो रुको, खनवा एका घरा रखवाई दी मलकिन से ना अपने, और जूता पहिन लिए यार, नंगे बैठा बाटी, वैसे ओकरे बाद चला जात है। तो भैया बाबू बहिनी, तो ई वीडियो आप लोग का अच्छा लगा हुआ कमेंट करके जरूर बतावा जाई, और कौनो कमी लगा हुआ तो वहू कमेंट करके बतावा जाई, ताकि ओकर सुधार हम कर सके। तो चैनल का सब्सक्राइब कर दिया जाए, बेल आइकन का प्रेस कर दिया जाए और लाइक का बटन जरूर दबा दिया जाए। तो मिलते हैं एक अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।